का लखत अहा तू? इहे तोहे सहूर रहे ना, खेतवा बरिया सब बेच दे, घर दुअरवा। आया इठा कटहर फोरे ससुरारी मा। बाबू, हम तो कहत ही उनका वाला हिस्सा बेच के हमार वाला रहे दे। का बोलत है रे तैं? हाँ? हमका 5 लिया ससुर नाती तू? या हम जीजा चला जा। ए जीजा, हियाँ आवा, हियाँ। का हुआ बे? एहमा जिन जा यार। काहे का? असल में जेकर खेत आ ना, उ मेहरारू बहुत रद्दी है। तो का करे भेजत हा फिर? अरे, उ बाद में ध्यान पड़ा। आवा और आगे चला। न हो जीजा, हिम चला जा। अरे यार, एमे इतना बड़ा बड़ा घास है, पोर सब है, एमे भेजत हा, एमे चला जा तू। अरे तो यार, हिम जाबे तबे न देखाए ना, यारी बगल देखाए ना। अच्छा है जीजा, हियाँ आवा। अब का भा? रहा जाए एमा, आओ चला आगे। आवा। थोड़ा आगे जवान तो हमारा सब होइ जाए। मिल गए जगह अब। अरे हे जीजा। का हो बे? अरे हियाँ ना यार, हियाँ सब घास काटे आवत हन यार। अरे तो सारे घरे लैट्रिन नहीं बनवा सकत हा तू? अरे तो इतना पैसा नाहीं बा हमरे। वो खेत में का हुआँ हमका दौड़ावत हा, हियाँ हुआँ दौड़ा यार। न हो, चला और आगे। तू रहा दे, तू जा, हम होइ आवत है अपन। लेकिन हियाँ ना करे ना। हाँ। जान ले फिर अब बवाल होइ जे, मेहररुओ नहीं है, गरियइहैं तुहिन के। जीजे के एक पैसा की इज्जत ना रहे, सारे नहीं के दौड़ावत है। का लखत बाटे इतना ध्यान से, आए? ये होठवा देखत है, जौन लीपे बैठी है। हम लीपे बैठी हैं? नीक ना लगत बा का तोका? का हमका मार खाए के है का? कहीं ना नीक लागत है। हाँ, तो ज्यादा बोलबो ना करा करा। ससुरारी आई, हियाँ हमारी इज्जत करा करा तनी। का ता इज्जत ना करित का, आए? पकड़ात बाटू शीशा। गाँव जे देखे मेहरारू, ये कहिहैं हमका कि मेहरारू का कहे में हमेशा रहत है। बतावा, हियाँ तोहार कहा करते है तो हुआँ तो और करत हो। उ तो बात सही है, हमार कहा ना करबे तो जाबे कहाँ? ये गलती करे जौन फंस गए हम शादी के लिए। तू हमसे शादी करके फंस गए बाटे, हैं? कि ता जिंदगी ऐश में गुजरत बिया। कौन ऐश में गुजरत है? केउ जाए के अपने ससुरारी इतना दिन रह के पावत है, मगर हमरे चलतन तू अपने ससुरारी में इतना दिन रह के पावत बाटे। जेल में थइयो है। का कहे? हियाँ एक फंसा थइये, यही बतावत ही है। फंसा बाटे के आराम से खटिया बैठे बाटे। हाँ भाई, वो घरे होते, बाबुलिया जगह होते, खेते काम करवावत होते। छेड़ी भेड़ी और जिया लेथिन अम्मी के जीव काल हमरे। चला जल्दी करा मेकअप। अरे करत ही, तसल्ली से हमका करे the makeup, बता देत ही। इतना बड़ा शीशा ले लेबू, हिम्मत आ शरीर में आए। शारीरिक हिसाब से काम करे के चाहिए ना, ना इनके शीशा में हमार शकल आए। उहे तो कहा, इतना बड़ा शीशा ले लेबू। कोनो काम करे जाए के बा का तोहका? ना है, हम खाली बस ये करत रहब तोरे लगा। और कौने काम के बाटे तू? चला उठा। तोहरे की यार बरसात में बहुत दिक्कत है यार। का भा जीजा? अरे यार, खटिया जाए घास गिराए, कतो जाए आराम मिले हमका बैठे क्या है। अरे तो यार, अब का करी? ले चरियो काटा, जल्दी चली घरे। हाँ, काटत ही, उ कहत ही। हाँ। चरी काट लेत है कि नाहीं? तो भाई, एक सारे के बता दे कि हम चरी काट ली, तो कहे ले जीजा चरी काटा। एक काम करी, बता दी, चरी ना काटे जानित। नाहीं यार, सारे हम चरी ना काट पाई थे। अरे तो यार जीजा, कब सिखबे? ले हंसिया पकड़ा, हम काटे सिखावत ही। अब सारे तू हमार मूड ना खराब के, हम बता देते ही। अरे तो यार, हम कहत ही, अगर सिखबे ना तो कल का भैंस लेबे तो चरिवा के काट के लाई जाए, हाँ? भैंस गोरू सब हमरे बा, हम ना के बाबू करत हैं हमरे। कहो बुढ़ापस काम करवावत है, चुप मारा यार, पकड़ा, ले, पकड़ा, ए, ऐसे लगा, खींचा, हाँ, ए, हाँ, ऐसे, ऐसे आराम आराम काटा, हम आवत ही, ठीक है? का चाहिए? सरवा कहीं से हम आवत है, कहाँ गा? ओ काटब ओटब ना। ऐसे बढ़िया हमका अपने घरे में बढ़िया रहा है। बेटवा छोड़ चला ससुरारी, बापू पराया होइ गया। ससुररिया क धन सारा माया होइ गया ना। बेटवा छोड़ चला ससुरारी, बापू पराया होइ गया। माया सारा सोना होइ गया ना। राम, राम रे। केस काका घमवा में सोवत हैं? काका, ओ काका, कहो काका। अरे यार, देखी काहे बोलत नाहीं। काका, हे काका, काका, काहे बोलत नाहीं ना? के वहाँ भैया? हे काका। आराम, आराम रे। काका कैसे बेहोश पड़ा? अरे भैया जिन पूछा, ये मेड़वा घस के साफ करत रहे हैं, चक्कर आइ गए बड़े तेज। तोहार बेटौना पतोहिया कहाँ? अरे सारे गए जाए, सब सारे भाड़ में गए। भाड़ में गए? हाँ, एक जने रहेन ओनहू ससुरारी चला गए, दूनो परानी झुंड बान्हे, अब बड़कऊ रहेन ओनहू ससुर सिधार देहेन ससुरारी। मतलब दूनो जने? दूनो जने। अब भैया बुढ़ाई दा हम अटक के मरत ही खेत में, बतावा अब। ए हालत में तोहका छोड़ के उनका दूनो के न जाए के चाही। अरे भैया, जौन हमरे घर में दुइ ठी माई आए हैं, हमरे दूनो बेटौना के बस में कैले हैं। बतावा, 18 साल हम पढ़ाए लिखाए, नहीं पढ़ पाए सारेन। और जौन दू जनी माई आए हैं ना, न जनी का पढ़ा बिराई सुखा दे हैं, दूनो ससुरा उन्हीं के बस में हैं। दूनो को अलग कइ दे ही, दिहाड़ी करिहें, कमइहें जब ना, तब समझ में आए। अरे यार भैया, जौन नान्हे से पाले पोसे ही अलग कइ दे, तो गाँव देश हमका थूके ना। सही कहा था। का मतलब से चले तू? काका, हमरे माई नैहरे गए रही, हम कहे चली तोरे के यहाँ कुछ खाए के मिल जाए। अरे भैया, काका खुदा खा बिना मरत आ, झुराइ के रहटा होइ गया। हाँ, बतावा ता तू। तो काका जा लिया आइला ना पतोहिया का। अरे तो भैया केथा से जाई, दूनो जने के शादी कहे रहे, एक जने गाड़ी पाए रहे ओका ले चला गए। हाँ। और जने साइकिल पाए रहे ओका ले खींच के चला गए। हमार पैदल जावा ना होए कतौ, हम चल नहीं पाई तब। अरे तो काका के मांग लेना साइकिल। अरे बेटवा, हम केका कही, तोरे पास समय हो तो ही लिया चला, चला हमका। ठीक है काका, चला, हम चला चलते हैं, उठा। चला। अरे राम। ये बतावा, तोरे भैया कहाँ बाटेन? का भवा? देखात ना का भवा? देखा तो चरी काट के लावत, काहे गोर्राता भैया के ऊपर? अरे ससुरारी आई, इज्जत पानी कुछ हो चाही। हम ये सारा चली चरी काटी, भैंसी गोबर फेंकी, चारा बाली। तो घरा कुछ ना करता तो हियत कैला कम से कम। अच्छा, बहुत नीक सहूर है तोहरे। काट ले जीजा। अरे तब आई हंसिया से मारब सारे तोरे, हम बता देते, मुंह न सन कहते। त हमका हुआं जाए, कहाँ चला गए थे? यार, असल में बकरिया बांधे बिना खेत देखे गए रहे। अरे हाँ, तो हाँ, खसिया काहे बिना कहा थी, पूरा खेतवा रोकावे के है ना? एक काम करा है, वहाँ ही धई दे, और चली बकरिया बांधे आई। बकरी नहीं भाई, जा बकरा बांधे, मूड़ सर सन का बता तुम आए। अरे कहियो ठिया जा बन्हावे भाई, अकेल कहाँ लई जाए पइहें? घरे काम ना करे, हियाँ सब जने मारे, हमका लई दे के। ए मोर सुना जीजा। हाँ। अगर हियाँ रहइ के है भाई, काम करे के पड़ी। और जैसे मान ले हम काम ना करिए को हियाँ तो? हाँ, तो हमार फिर का? आप बोरिया बिस्तर लइ ला, लइ जा घरे। अरे सारे कुछ तो लाज शरम करा, ससुरारी आ ही का, बस बैठा ना खिया सकते का हमका तू? अरे तो ससुरारी आ, यहाँ तो यहाँ घर जमाई बन के थोड़ी रहबे, काम धाम तो करइन के पड़े। भैया इतना काम जिन करावा। अरे दीदी तू शांत रहा, हियाँ जितना कमवा करे रही है ना, हुआँ तोहरे खिया उतना ही तोहका आराम रहे, नहीं करिहैं ना, ये गादर होइ जइहैं। हाँ, बतिया सही कहत ह भैया। हम तो गादर होइ जाए, लेकिन शायद उतना तोरे दीदी सब चादर होइ जाइए, यही जाने रहे फिर। अरे रखा यार, चला। माई नहीं कि हियाँ लिया आए हमका। का बरबरात है यार? कुछ नहीं है, खोला। अरे तो तू खोलबे यार, हम थोड़ी। अरे यार, बकरी बकरा हम कबो खोले वोले नाहीं ना। अरे तो यार, असल में दीदी के एक बकरिया देवैया ही। अब यार, हियाँ खोले बांधे रहबे, तबई घरा खोल बांध पउबे ना, ई सीख ल्या, हम बतावत ही। पहले ही बता बे, तोरे कै ठी बकरिया, जौन तू बकरी देवैया, सब तो साले बकरा है ने। अरे तो यार, मेलवा से खरीद के देबा यार, तू तो फालतू बोलत है। और बताओ तो कैसे? भैंस गाय नाही दे, हमका चली यहाँ बकरा दे। अरे, एमा फायदा ज्यादा है। हाँ, एक गांठ छटकावा। ए, देखत रहा बस, ए, रुकी रहो, रुकी रहो। ए, अरे, अनजान आदमी न बहन, घरहिन के समाज। ए, हाँ, ऐसा नहीं। चला, ऐसे लेके आवा ही। आवा, आवा, आवा। बस जीजा, एकदम ट्रेंड होइ गया, जान ले तू। आवा। ससुरारी में एक बात हमका ना छोड़ दिया, चली हम कराही माजे। अपना आराम करत रहें बस। उ कहा तई हम? का बाटे कहा? करहिया माज के छेड़ी तनी पानी पियाइ दे, और का बा? हम कहा दी तू ना पिया सकत ये है? पियाव कोनो बड़ी बात ना बा, हम पियाइ दीत, मगर हमरे खेत नलका बहुत गाढ़ चलत है, हम चलाए ना पाइत ना ओका। मुँह तो बहुत चलत है, नलका न चले तोसे। ज्यादा ना टिपिर टिपिर बोला ना करा, ठीक बा? पियाइ दे। ए फूफा, 10 ठो रुपया दे दे। फूफा कह कह के मारे हमार पूरा जेब तू खाली कइ डाया। पैसा मेरे पास ना है ना। 10 रुपया दे दे ना। हम कहा थे दे ना। पैसा देब लेकिन एक शर्त पे। का हो? पहले हमका ई बताओ, तोहरे गाँव सबसे फेमस का चीज है हो? बता देब, लेकिन गुस्साया जिन। अरे यार, हम काहे गुस्सा भाई, तोहरे गाँव फेमस चीज है। जौन चीज फेमस है फूफा, ओका तू ही लेके चला गया। ये फेमस ही है? हाँ। ए, कौन चीज फेमस ही है यार? दो चीज में फेमस ही है। कौन कौन? मतलब खूब झगड़ा करत ही। अच्छा। और दूसरे नंबर पेड़े पे खूब जोर चढ़त ही। अच्छा, तबे झगड़ो करत ही त हमरे ऊपर चढ़ लेत ही यार ये। अच्छा। कहा थी ना, ज्यादा तू बोला जिन, ठीक बा? ई कोनो बताए वाली चीज है? तो बहुत अच्छी बात बताया यार, हम तब ई सब देखा था करे के पड़ता है हमका। 10 रुपया। चला भाई, देते हैं। ठीक है। जा। जा। माज के जल्दी आवा। हाँ, माज के हम आवत ही, कूलर चला ले, तू आराम करा, जा। ठीक बा। नहीं तो गर्मी लाग जाए, गाले वाले में दाना निकल जाए, दिक्कत होए। हम कहते छेड़ी के पनिया पियाया? पानी पियाए दीन ही। और जल्दी दुआर बहार के आवा, हमार धोती प्रेस करे के बा। बस ये सब करी हम ससुरारी में आइके। अरे बाबू तू? करे, ई बताओ, ई का होता है? कुछ ना बाबू, झाड़ू उठाए बस मराइन जात रहे, तू आइए तो बच गई क्या है? काहे बिना? बाबू इनका हम तबहिने से कहती तैयार हुआ, तैयार हुआ, बाबू खेते में अटक के मारत होइहैं, लेकिन ये तैयार ना होती हैं चले बरे। ससुर के नाते हियाँ बहारत, यहाँ दुआर घरे एको पैसा काम ना कर तू। संघे चली चलू घरे। बाबू ससुरारी में आई हियाँ जिन मारा बेइज्जती होत है। अब हम पाथ देब गलवा, साले नहीं के। चिल्लाता ये काहे कि जे देखे गाँव वाले कहीं तू मारे झोला झंडी उठा लू, भाग चलू घरे, हम बता देत ही ना, खेत बारी सब बेच दे। यही डाल लाइके आऊ, हिस्सा रहू तू। ए बाबू। का बाटे? हम कहाँ जाबे, हियाँ रहे लगिहे तो? अरे तब का करे, फोनवा कइके बोलाए रहा तू सब जनी। फोन फोन जोरे रहा तू। का करे, हमरे बहिनिया के परेशान करत है सब केउ। के परेशान करत है? तुहिन सब केउ काम करावत है। हम ना परेशान करे, बता तो खुदे हमसे काम करवात है, देता दुआर बहारत है, बर्तन धोए, बकरी के पानी पिए, तू का करते? घास उठावे के बोलाए रहे, आया ना। मतलब ते काम बाकी रह के देखत है। अरे तो कहाँ झूठिया बोल दिया तू, आवत जाई ना घरे। चल तई जा, तैयार हुआ। हम ना जाब, कम से कम ये सुकून में तो ही। काका हो। हाँ। हम तो कहते ही ना आवत हो, जौन खेतवा बेचबे दूसरे के हमहिन के लिख देना। ए भगत, तू आपन दिमाग जहर जिन लगा बाबू। ये काम हमारा चाहिए, जेकरे हाथे बेच देब, अगर 1 घंटा, 1.5 घंटा के अंदर ना आया तो देखा कहानी। बाबू हम चलते, ये चाहे चले चाहे ना, यहीं रहा है, देखी कितना दिन रहा थी। हाँ, ये चीज अपने दिमाग से चेत ले, हम बता देते हैं। चलो। आओ, आओ। अरे, कितनी दूर लिया चलबे यार? अरे, बहुत दूर ना जाए के है। ए जीजा। हाँ। हम तो कहते यहीं तू चरावा, एकई बोलत यह हुक ले आई। चल रे, चल। अरे, ई का होता है? बाबू, तू हियाँ कैसे? हम कहती का होता है? छेड़ी चरावत है। छेड़ी चरावत यह? और घरे काम एको अढ़ाई देबे, एक बाल्टी पानी जो ना भैंसी के नहीं पियाए पाऊ तू, ना एक चलावन कोट डावे, हियाँ आया छेड़ी चरावे। आय? अरे तो का करी, हियाँ ना चराई त खानो ना देइहैं। इहे चीज ये घर नहीं कर सकतू। हाँ, तो हम कहती हियाँ मनई काव कहिए तो का? काव कहिए का, सब बखानत है न यार कि बताओ ससुरारी में आया है, इतना काम करता है, इतना फलान दमादवा देखा, इज्जत है। इज्जत ये है। साले एकदम से नकिया कटवा ले वहीं हा तू हमका। के कहे? हमारे और के कहे? का नखत यहाँ तू? इहे तो है सहूर रहे ना, खेतवा बारिया सब बेच दे, घर दुआरवा। आया इठा कटहर फोड़े ससुरारी में। बाबू, हम तो कहत ही उनका वाला हिस्सा बेच के हमारा वाला रहे दे। का बोलता है रे तैं? हाय? हमका पाँच ले ससुर ना दी तू? आ कहाँ गई वो? हे बाबू। हाँ। हम तो कहते केवल नहीं बकरिया ला लेते, एक खिले निकल जाते हैं। ओका साले नहीं के का बोलती है तू? हम बकरी खाती मारी मारा है। चुप्पे ले चला, बांधा। कहाँ गई दुल्हन तोरे? घरे यहाँ वहीं। का करती है वो हुआँ? अब हम ये ना देखा थे का करती हैं। यही ठा बिताऊ बन का, घबरा जिन। चल रे। तोका दुनो परानी के टेंशन जिन ले तू। आओ बाबू, आयत पानी नहीं पी लावा। पानी पी ले ही हम। दीदी, बड़कई रसिया कहाँ बा? खाना ले भैया। ए, आपन छेड़ी पकड़ा हो, हमरे बाबू आई गइन। अरे बतावा हो। नमस्ते बाबू। पहले ही बताओ, लौंडा सबरे छेड़ी चरवावत हा तू। असल में बाबू हियाँ कमवा करे रही है ना, घरे कमवा करिहैं ना तो गादर होइ जइहैं। गादर हम ना, तू तोरे दीदी यहाँ सारे नहीं के। अरे बतावा, छेड़िया चराए के बाद सुधरिया रे हियाँ। सुधर जइहैं बाबू। फालतू ना बोले तू, ये जान ले। ए दीदी, कलैया बान्हा तो। ले चल बांध जल्दी बकरी। आ दुल्हन तू सुन ले, आ चुप्पे ले लू कपड़ा, हम भाग चलू घरे। अबहीं का करे जइहैं? चुप्पे अपने घरे से मतलब रखें। चलो हाँ बताओ, ना इधर रखे रह जा सबको। ए बाबू। हाँ। रुकते तो आज ही व्यवस्था हो गया कुछ। का कहत क्या तू? ए, तो मूड ऊपर से खराब है। अरे, तो मूड जब ऊपर है, ऊपर से खराब है का, नीचे से खराब है का? का बोलती है तू? चलो। ये है इनके दिमाग इतना? अरे बेटवा, तो हाँ, हम दिमाग बेटवा कितना है? हमारे यहाँ जैसे रखे रहता है दिन उठाई। ए जीजा, तू तैयार हो जा भाई, जानता है? अरे, है दिमाग खराब करके रख दे यार। होना हो लिया है क्या हुआ? उनके हियाँ से लौटा है, तू आपन देखा सीधा बस। ठीक है, चलते हैं। पनिया तो पी लेबे। फिर जा ले फटिए बोलता है तू। आ दुल्हन, चुप्पे तैयार हो जा, ही लगतन चला भागा घरे। चला ठीक है, चला पनिया पी ले। अच्छा लाओ पनिया पी ले दो घूंट। आवा। बेटवा लड़ ले, झगड़ ले, लेकिन अपने परिवार से अलग होए कबो सोचा जिन। और यार जैसे बिना गुच्छा वाले अंगूर की कीमत ना होत, एक दिन वैसे कीमत तोहरो सब न होए। अरे तो बाबू हम कहत हई मछरी वाली ताँत लावा, जवन सार बिना गुच्छा वाली अंगूर हो, सब मारा एक कइ दिया सारी के। हमार कहे मतलब ई चीज नहीं कहत ही हम। हाँ। एक रहबे दुनिया पूछे, समझा? समझत है बाबू। हाँ, ई सब सोचा। यही बता बाबू। हाँ। काहे बिना तू दादा के भगाए दे रहे? तू दादा माँ के ऊपर जिन जा, तू सबे अब आपे पीढ़ी सुधारे के कोशिश करा बस। मतलब आपन पीढ़ी पहले के बिगाड़ ले है, हमार सब पीढ़ी कहता सुधारे क्या? हम कहत ही बेटवा, अगर तू सबे सुधरा रहबे, परिवार तबे चल पाए। हाँ, हम सब सुधरा रहा तो तोहार पीढ़ी सुधर जाए ना। तो बाबू हमका सब जिन समझाओ ना, जौन वो दुजनी है उनका दुजनी के समझावा तू ना। अरे तो उन्हों समझा, हाँ, देखा भाई, हम थोड़ी को समझा पाओ यार, तू सबे अपने समझा दे करा उनका। का घंटा समझाइए बाबू, आपन वाली तू ही छोड़ के आए बाटे, तू हमार वाली चली आए बा। अरे का आई है ना का? कब आई है? आ सुन ले पहले, कान खोल के सुन ले, उनका कायदा चली आई है। अरे लावा भाला कानवा में डाल के साफ कैली तो सुनाए। अरे कह तो आए है। कहाँ आई हो? छोड़ के तो आए बाटी है। ठीक करता है। ऐसे सुधरी है बाबू ये? अरे तू आपन देखा, इनका का दुखावता, का करे छोड़ के आया उनका? हम तो अपने वाली को तो लाए बाटे हियाँ। आई है यार, जब कहा दी बाबू तो। कब आई है? मग्घा बाद? 10-15 दिन रह ले तो आई है। मग्घा बिताए गई है वो है। अरे कह देता एक आध महीना और जी नहीं आवा। कार्तिक में। चला कह दे फोन कई फिर। ओका बा मारब ये जान ले हा। चलो बाबू, आशीर्वाद हम आगे चल दे, तू आगे चल दिया।